हमरे आइ गए, सुन लेहेन। हाँ। जानता हो, वो ऐसे मौके पे सुनेन ना, हाँ। जब वो चुम्मा मांगत रही ना। चुम्मा मांगे दिस रे तो। अरे यार, देत रहे भैया, मैं सुन लेहेन। अब भैया जवन जवन हुल्ली मारेन ना, कि पूछा जिन भाई। जब कोई मुझे लड़की देखने आती है, मैं कहता हूँ, "बहन, मुझे मिर्गी आती है।" हेलो, हाँ बाबू, खाना खाऊ? ना खाऊ? टेंशन जिन ला, शाम की तोका टिकिए लेके आउब, ठीक है? चुम्मा चाही? आँख बंद करा। मिला? का बा रे? का बा होता है, हाँ? का भैया? का भाई होता है फोनवा में? कुछ ना भैया। का भाई मुँह लगा लगा रे? का बा लगा रे, हाँ? कुछ ना भैया। हुआँ बाबू की तबीयत खराब है, खाना पीना नहीं दे क्या हुआँ या लइ जात यहाँ तू? भैया बस ऐसे बतलात रहे, दोस्त हैं। दोस्त हैं? हाँ। मतलब हम एकदम पागल लागत है, पागल लागत है, हाँ? ससुर के नाती, सारी दिहाड़ी हम हुआँ दिहाड़ी के पैसा लाई, अइहाँ रिचार्ज कराए कराए, बाबू सोना, बाबू सोना हो, मारे लातन के गिराए के मारब, वह जान ले है। बस वैसे आइ रहा फोन भैया, बतलाए लागे। कैसे वैसे आइ रहा? मयात ही बहुत हमका। मयात ही? दिमाग खराब करे यहाँ। कोर बाले के रहन बाले? बाल देब भैया, वही संझक बाल देबे। कब बाल देबे? अब कौन संझा होए? कौन संझा होए? जाते में बाल देबे। तू कब आया लेकिन? हम तो कब सुनत है तोहार करतूत। जौन बतलात रहे सुन लिहा का? ताओ, का हमको वही रही, वही रही, हाँ? अब ना बतियाबे। दिमाग खराब करके रखे है। मिलो चलबे समो कहीं। अबे, भाई, फालतू ना बोले, बता देते हैं। मेला जात या बोला यहाँ का रे? हैं? ना, ना भैया, बुलाए ना ही, बुलाए ना ही। बताए दे, बुलाओ। ना, ना, ना बुलाई भैया, ना बुलाई। भैया। जात ही। ये घिया लड़के बतलात बाटी। जा काम कर ले हा सब। अरे, अरे भैया, भैया, रुको, केस टेढ़े टेढ़े भगा हो? अरे यार भैया, जिन पूछा। अरे का भा भाई? भैया हमरे बहुत मारेन हमका। कैसे बिना लतियाइन तो का? अरे यार, दरअसल वही अपने उनसे बताउबे का, गोल गोल ही चकरी खान नचावत हा। सेटिंगे से अपने बतियात रहे। तो भैया हमरे आइ गए, सुन लेहेन। हाँ। जानता हो, वो ऐसे मौके पे सुनेन ना, हाँ। जब वो चुम्मा मांगत रही ना। चुम्मा मांगे दिस रे तो। अरे यार, देत रहे भैया, मैं सुन लेहेन। अब भैया जवन जवन हुल्ली मारेन ना, कि पूछा जिन भाई। का हो? हाँ। हम तो कहते यार, बियाह का झंझट है, सब खत्म कर दे यार तू। अरे यार, हम देखा प्यार उन्हीं से करीत, हम बियाहो उन्हीं से करब। और जौन हाँ, देखुआर तो जब आवत है ना, कहत है भैया, हम दूसरे गाँव और जब वाले से अलग आवत है ना, हाँ। तो हम बहाना कइ दीत। कौन बहाना करते, तनी बताई देता। जब कोई मुझे लड़की देखने आती है, मैं कहता हूँ, "बहन, मुझे मिर्गी आती है।" कहो। हुए हम जिनके लिए बर्बाद, वो समझे हमको यूरिया खाद। नहीं, सही कहा था तू। फिर भी हम फोन से बतियाए जाएंगे, हमें पता है एक दिन हम लतियाए जाएंगे। नहीं, बतिया सही कहा था तू, लतियावत जाबे गुरु, हमका पता है। जानता है? आज समोक बुलाए है हमका। खाना खाए बरे का? नहीं यार, मिले खातिर। मिले खातिर। और जानता है? हाँ। ऐसा सेटिंग से जाइत ना, समोक रोज जाइत है। हाँ। यार, वही गाँव में जाइत के जानी ना पौतेन। का बा, झाड़ू बेचे वाला बन के जाता कि भीख मांगे जाता? मुँह में फेंटा बांध लेत के पहचानी ना पौतेन। देखे ना, कोनो चोर चोर के लतिया देंगे, हाथ गोड़ो सनाई कइ देंगे। कुछ भी हो गया, उनके खातिर हमारी जान हाजिर है। अरे, चला, जैसे चला ना। जैसे कहा गया है कि कच्चा आम कबो पक्का ना हो सकत ना, वैसे बाबू सोना वाला प्यार कबो सच्चा ना हो सकत। लतियावा जावे, जौने दिन हो जावे सही। एक बात बताई तोका, सब कुछ कहा, लेकिन हमारे प्यार के बारे में गलत जिन कहा। प्यार तो गलत है ये यार। अच्छा, ऐसे शाहजहाँ ताजमहल बनवाए दे रहन, गलत होत तो ना बनवाउतेन। सही कहा, तो ई दो चार, मतलब दो चार मनई घर बनवा देतन, कितना नाम हो। और का, तू प्यार के हल्के में लेता है। जा नहीं, भले कचरा का, हम तो कहते चला तू जा, भाग लेंगे से। हेलो, हाँ, कहाँ बाटू? हाँ यार, देवलिया के लगा आए रहे। अच्छा, हुआँ आवे क्या है? चला ठीक है, तू आओ, हम आवत है, ठीक है? ठीक है, हम आवत है। No, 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 no. ये कौन सार है, रोज आवत गलियों में यार, निकलत हम देखी थे। हाँ यार, एका हम 2-3 दिन से देखत ही, लौंडा यही की आवत, इसिन जात ही। हमका लागत बा कौनो मैटर है कहीं। हमहू क अइसा लागत है, कुछ है एमा जरूर। चला, एक काम कीन जाए तो। हाँ, का करबे? चला, बैठ के ताड़ी जाए, इनका हम भूत जौन होइ ना प्यार के सब उतार दी। ठीक है, चला। कुरकुट कइ दिहे होइ अगर मिल गए, अगर कौनो कांड में। हाँ, ठीक है, ताड़ लेब ना जाब। आज अच्छा, घरे ना जाब, आज ये बतावा, केकरे ऊपर डाउट हो सकत है अपने गाँव में? यार, डाउट। अरे, ओसी होए, हम जानते हैं, बिजलिया जौन है, फलाने बिटिया। हो सकत है। हमहू क डाउट है, हमका ताड़े पड़े। चला, आवत बात रखाई जाए, बताई। चला। No, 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 no. ए, रुक, रुक। क्या भैया, क्या भैया? ये का करता है जंगलों में? अरे, एक नंबर करे भैया। तो हमरे सब घर बगलिया करबे? एक नंबर करता तू। कहाँ का रहता है? घर कहाँ बा? भैया, वो पुरौनम बा। कौने पुरौनम बा? नाम बताओ, केकरे घर का है? बताओ जल्दी, बताओ। मारा, इना बताए। बताओ। भैया। का हो? का हो? मारा। का करे आ रहे, बताओ। भैया, एक नंबर करे आ रहे हम। एक नंबर यहाँ के दूसरे गाँव करबे? दरअसल हमरे हियाँ बहुत मनई रहन, जगह ना रही हुई। इतना मनई ना है तू हमरे गाँव में हियाँ भर पेशाब करबे? दरअसल भैया ना हुआँ सब धान निरावत रहे, ना हुआँ ना करे, हम कहे हियाँ खाली रही जगह, चला। साफ बता देना भाई, तोका बांध के मारा भाई, लटकाओ पेड़वा में वहीं। भैया। जल्दी बताओ, जल्दी बताओ। भैया, वो जौन यहाँ ना। के है? नहीं, बिजली नहीं, तुम्हारा सेटिंग है। सेटिंग है तो रात बिरात करा करा का भाई, अबे संझौका आ गया। भैया, नहीं बुलाए ही आ रहे टिकिया लेके ना। बुलाओ ना, बुलाओ, देखिए आज, बुलाओ, बुला। वो गई, अपने घरे चली गई। भाग गई? गई भैया। थोड़ा लेट हो गया हमको यार। लेट ना, नहीं भैया, कचरा। छोड़ दे हमका लेकिन। छोड़ब ना, बुलावा ना तब तोका पहले महंगाओ। भैया, चली गई ओए। नहीं, पहले बुलावा। अब ना आ पाई है। निहुरा पहले का, निहुरा है। गिरा है। आज के बाद आउबे ना है। बोल। भैया, मुर्गा बन जा, भैया, भैया, मुर्गा बन जा। हाँ, मुर्गा बन, मुर्गा बन। गलती, मुर्गा बन पहले। भैया, हम कान पकड़ के उठत बैठत ना आउबे। हाँ, उठ बैठ, उठ बैठ। कैसे? हाँ, 10 दाँव उठा बैठे। पहले तू बताओ तो, कैसे बैठा उठा जात? तोका हम बताई? बताए दे ओकर ना। ना पूछा कैसे कीन जात है, ये कुछ करे ना आ रहे, ठीक है, टिकिया दे आ रहे। तो दे तो आ रहे है, ओकर ना पूछा कैसे टिकिया खवाए जात, हम खवाए दे होई। तू का, तोरे मुड़े में बार ऐसे ना है, तू का खवाए देबे? अब तू मार खा, इनका मारा यार, मारा, मारा कर रे, मारा। आज बाद छोड़ देंगे जिंदगी में इनका प्यार। अबे कैसे पूरी घसिए जाए यार, इतना घास। बात माना, मीरा के हत्तर मार दे, सब जर जाए। अरे मीरा के हत्तर मार देबे, पूरा न जर जाई उर्दवा। हाँ, बात सही है यार। ए, रुक, रुक, रुक। का भैया? अरे, मैं उर्दवा काहे काढ़त है रे? अरे भैया, बचाओ, हमका मार डली है भाई। केथा बारे? दरअसल करे भैया, सूसू करे। तो यही बारे तोका मार देंगे? हाँ भैया, खदेल ले हैं हमका। का गड़ाई भर दीना, का जौन तोका खेद लेना? पता ना भैया, गरहे एक नंबर करे, हमका जान ला लाठी लेके दौड़ाए लेहन। ऐसे तो ना हो जाए, ऐसे आदमी नहीं खदेड़ के मारते हैं। कुछ गलती करे होबे? कुछ ना गलती करे भैया, कुछ ना, सिर्फ गरहे जैसे ऐसे खड़ा भए खोल के, वैसे ना भैया दौड़ाए लेहन लाठी लेके। वो गलत है, तू कुछ झूठ बोलता है तू। झूठ ना बोलता ही हम, पता बिल्कुल। नहीं भाई, मैं मारा भी मुझे पे। बोल। भैया, सही नहीं बतावत है, झूठ ना बोलते हैं। बताओ, बुक दी। वो ना, गरहे भैया टिकिया चाउमीन खवावे। के का? का ऐसे ऐसे करती है? बताओ जल्दी दी। वो दरअसल भैया ना, वो जो हमारा सेटिंगिया है ना, गरहे मिले। ये आए हैं, वो कह रहा है, उल्टा पुल्टा आए हैं, कांड कह के बताइए, उल्टा सीधा। भले तोका मारे। ये सब खसक ले, हमारा कचरा जिन खसक ले, एक दो तीन हो गया। दिखाए ना पड़ेंगे गाँव में, पहले बता दे। बतावा ले, सब बर्बाद है यार, इस चक्कर में। और का? करा जल्दी यार, एक उचारा।